चाहत बाटी हमरे करेजवा पे छुरी चलाई के। हाय रे दादा, ए फुलगेना, ए, सुनि लियो, सुनि लियो। हम्मे कौनो बात नाहीं सुने के तोहार, जान्यो। जब तू हम्मे देखत हो गोबर लइके जात के या सहादा काटे या धान काटे, कौनो जहीं जाइत है, तुरंत हमरे पीछे पीछे चल देत हो। हम्मे तुमसे कौनो बात नाहीं करे के है। हमरे पीछे पीछे कल्लू ना आवा करो, ना हमार मम्मी जान पाई ना, तब जान लियो, बहुत बुरा होइ जाई। और तू हम्मे जहाँ देखत हो तहाँ हरदम छेड़ा करत हो। हाँ, हमरे पीछे पीछे ना आवा करो तू। अरे हमार करेजा, तोहरे पीछे न आई तो हम केकरे पीछे आई? बताओ पहिले, हम केकरे पीछे आई? अरे हे करेटवा हे, तोरे शर्म लिहाज कुछ नाई रहि गा है? आय, हम्मे करेजा कहत है तैं, करेटवा, पिचसवा। अरे उ फुलगेना भावना में निकल गए। अरे करेजा, सोना, बाबू, ई कुल तो चलत रहत है यार, तू काहे भड़कई हो? अरे गोरी ऐसे ना जिउआ तू जारल करा, रही रही के ना मुस्की तू मारल करा। गोरी ऐसे ना जिउआ तू जारल करा, गोरी रही रही के मुस्की ना मारल करा। बॉडी के बनावट हो लागे पजरा, बॉडी के बनावट हो लागे पजरा। जान मारे गोरी, अरे जान मारे गोरी मारे कहवा काजरा, जान मारे गोरी मारे कहवा काजरा, जान मारे गोरी मारे कहवा काजरा, जान मारे गोरी मारे कहवा काजरा। कल्लू ऐसे ना पीछे तू लागल करा, कल्लू ऐसे ना पीछे तू लागल करा, हमरे आगे पीछे ना घूमल करा। भाई के हमरे अगर मूड सनकी, भाई के अगर हमरे मूड सनकी, मारी तोहर निकर जाई कुल नखरा, मारी तोहर निकर जाई कुल नखरा। अरे जान मारे गोरी मारा कहवा काजरा, जान मारे गोरी मारा कहवा काजरा। हाय रे बाप, ई काव कहती बाय? तोहार भाई हम्मे आज मारी है, उ सार हम्मे कैसे मारी पाई? हमार नखरा निकरी है, आय? हम तुहसे सच्चा प्यार करी थे फुलगेना, सच्चा प्यार करी थे। कहो तो करेजवा फाड़ के तुहे दिखाई देई हम। नहीं, नहीं, तू रहइ दियो करेजवा अरेजवा फाड़ के देखावे के, हम जाई थे गोबर फेंके, और हमें परेशान ना करो कल्लू, जानो? हाँ, नहीं तो जान लियो कि जाके हम घर कहि दिया भाई। एक दाईं तू फुलगेना अपने दिल पे हाथ रख के तू कहि दियो कि हमसे तू प्यार नहीं करती हो, तो हम मान लेई तुहे। एक दाईं तू खाली अपने दिल पे हाथ रख के कहि दियो कि हाँ, तुहे हम पसंद नहीं है। ऐसा है कल्लू ना, हम परेशान ना करो, जानो, परेशान ना करो भाई, हम बहुत परेशान हो जाइला। तुहे जब देखिला ना, तू हमें देख देख के गाना गावलो, तोहरे इतना नहीं शर्म लिहाज रहत है, हैं? हम कहूँ आई थे, जाई थे, चलो घर ही के लगे मिल लिहन, ओकरा में मचाना पे मिल लिहन, हो पोखरा किनारे मिल लिहन। अब तू हरदम राही राही में हमें छेड़बो और देख देख के गाना गइबो, तो गौवा वाले सब देखी तो काव कही, हैं? कहिए देखो, दोनों मिले एकदम बेशरम होई के बाटे, हरदम प्यार मोहब्बत, हरदम प्यार मोहब्बत करा करत है। अरे कौनो टाइम होत है प्यार मोहब्बत करे के कि तोहरे लाइन 24 घंटा प्यारे मोहब्बत में डूबा रहा है और कौनो काम नहीं रहत है? हमरे घरे इतना काम रहत है, बर्तन माजो, खाना बनाओ, चौका बर्तन करे के, कपड़ा लत्ता धोवे के, भैंस के चलावे खियावे के, गोबर फेंके के, सहादा लावे के रहत है। अरे टाइम टाइम से प्यार कई जात है ना, तू 24 घंटा हमरे पीछे मड़रात हो। अब ये कलिया प्रधान के बेटउआ देखे रहा, कहत देखो दोनों जन के इश्क मोहब्बत चलत बा। कहे हमरे माई से कहि दीस, माई हमार हमें बोलत रही, कहती काहे ओकरे पिछवा ते घूमे ले हरदम, और कहाँ जाला तो का डांट बोल नहीं पौते। तब यह इज्जत पानी कचरा ना करो तू, तुमसे हम प्यार करी थे, एकर मतलब थोड़ो ना कि हमें बेइज्जत कर डरबो तू। अरे हमार जान, करेजा हमार, तो तुहे यह बतिया पहिले नहीं बतावे चाही। फिर तू जान करेजा कहो, यही तोहरे ऊपर गुस्सा लागला। हाँ नहीं तो। अच्छा बैठो फुलगेना, थोड़े बतुआई लिया जा तब जावा हो। हाँ नहीं तो कब्बो कब्बो तो मिले लियो, हरदम मिलती हो नहीं, हरदम साला हमें पीछे पीछे तोहरे दौड़े पड़ाला कि कब निकरे, कब निकरे, कब फुलगेना से मुलाकात हुए। जब तोहसे कहिला कि मिले के है तो एक टाइम निर्धारित करो, वही टाइम के मिल लिया करी। अब हरदम हरदम पीछे लाग रहबो तब नाई ठीक लागत है ना। अच्छा रुक जा, गोबरा ले जाई बहाय आई, तब आई बैठा जा, तब बतुआवा जाए। अच्छा सही बताओ फुलगेना, तू हमसे कितना प्यार करेलू? यहाँ फालतू फालतू बात करा लो तब नहीं नीक लागला। अरे तुहे हम अपने जान से ज्यादा प्यार करीला, लेकिन तोहार हरकत जौन है ना, यह हरकतवा तोहार नाई हमें नीक लागला। तू हरदम हमरे पीछे पीछे दौड़ल, ओही नाते हमें ई कुल हरकत नीक नाई लागला। अरे नाई फुलगेना, हम तुहे अब सताइब नाई, तू बताए दिया कर तो हम वही टाइम पे मिले आवा करब हमार करेजा। देखो कल्लू, ई बात नहीं नीक लागला। हमें तू करेजा वरेजा ना कहा करो, केउ सुनी तो काव कही? नाव लइके गोहराओ, फुलगेना कहि के गोहराओ, और फुलगन्ना उन्ना ना कहा करो, जानियो। अरे दादा, अइसे तू बोल देबू तो हमार करेजवा 2-2 इंच कूदी। अबहीं तक हम सुने रहन कि 2-2 बित्ता जवनिया कूदाला, तहार करेजवा कूदत है। अरे अइसे कहि दिहन है, करेजवा तो हमार हिलबे कराला। अच्छा कल्लू, अब जाए दो हमें, लेकिन एक ठो गाना तो सुनाई दे कोनो बहुत बढ़िया, हमें बहुत नीक लागला तहरे मुँह से गाना। अरे हमार करेजा, तुहे गाना हम नहीं सुनाई, गाना का सार हम करेजा काट के दे दे तुहे। सुनो तब। अरे मेलवा में घूमी घूमी खाई गोलगप्पा, अरे लइकन के देखी देखी मारे लागी टप्पा, अरे जवनिया उछाल मारे एक एक बित्ता, जवनिया उछाल मारे एक एक बित्ता, जवनिया उछाल मारे एक एक बित्ता, जवनिया उछाल मारे। बा, ई कौन गाना हुए? बढ़िया कौनो गाना सुनाओ। हऊ गनवा सुनाओ, हे राजा हमके बनारस घुमाई दा। अरे तो उ तो तुही गावे चाही, गौती नहीं। अरे हे कल्लू हमके बनारस घुमाई दा, हे कल्लू हमके बनारस घुमाई दा, चल के गोदौरिया के पनवा खियाई दा, चल के गोदौरिया के पनवा खियाई दा, हे कल्लू हमके बनारस घुमाई दा, हे कल्लू हमके बनारस घुमाई दा। हे रानी चला तुहे बनारस घुमाई दी, चल के गोदौलिया के पनवा खियाई दी, चल के गोदौलिया के पनवा खियाई दी, चला चौकवा पे चमाचम चिखा दी, चला चौकवा पे चमाचम चिखा दी। हे कल्लू हमके बनारस घुमाई दा, हे कल्लू हमके बनारस घुमाई दा। अच्छा अब कल्लू हमें जाए दियो, नहीं हमार माई अगोरत होई, अब देर होई तब अब बोली कि कहाँ रह गईन। हाँ, जानियो, अब कहूँ कोनो जान गए ना कि तुमसे हम बतुआत रहे ना, गए हमरे माई से कहि दीस ना, तो हमें घर हमार पिटइयो होई, जानियो। अच्छा ठीक है, ठीक है, जात ही, जात ही चुम्मा दे दियो।